हम माजत रहब, धोवत रहब, एक जनी है नी आई अपने मन से कही कि चली धोवाई लेई। दीदी माजत अहिन है, जेठान अही, लेकिन कबहूँ जेठनसई नाई देखाए। हम सोचित है जाइत कई लेई, कई लेई। एक ननद बुहऊ हमेशा आफत करे रहे, ई करा, ऊ करा, एउ हईन। ए छोटका, पानी लियावा, बर्तन धोइल हो, नौकरानी नाई रखे हऊ, कुल हमहीं चली करी। काहे चिल्लात हो दीदी? गए अरे दीदी, चिल्लाइन ला, धोवा बर्तन। गए त रहे पनिये भरे नला पे। अपने मन से तू उठतू ना जब तक तोहे अढ़वा ना। एके मेहरारू होथिन, सोचथिन चला कई लेई, कुछ करत आटै ते हम चाहित पसरी रही। अच्छा दीदी, हम कुछ करित ना का, ऐसे कहत हऊ? बड़ा कई देथू, जुड़वाई देथू। खाना बनौबू, उहउ लबर लबर कई देबू, केथऊ लाए ना बनौबू। का भौजी? का? खाना न मिले का हमें? अरे बनाई के धरब, जा तू काहे चापा? हम ना जानते, हमें पैक कर दे, हमार लेट हो तो स्कूल न जाब का हम? देखू, बनाई उनाई के धई देत, लेऊ न पइही, एतना जूजू भई हैं। जाए के टिफिन ना पैक कर पावत हऊ? तू दू जनी के तभी धऊ पैक कर दे नहीं सकतू? हाँ, नौकरानी त लगाए हऊ माई धिया। कैसे नौकरानी बनी है अब तू? जब बियाह गवन भाई भर नान केका भी ना टिकुली एतना लिपस्टिक लगाए हऊ। अब हम सबे बोलब ना छोटका, त बूढ़ऊ पगलई कहीं हमरे बेटिया के बोलत हो। तू से ना लगाए हो? हाँ। हमार से एक तो भतार देखत, तोहार के देखत? कहाँ हैं भैया? भैया यहाँ तो नहीं हैं, गए परदेस। बियाह तो बियाह भवा ना। तो का बता निक लगाए ले मऊ? तोहरो बियाह हो जाए तो हूँ टीक मटाक करू। अबे तनकी लगाए। गाड़ी में खूटा नाइक मर जाऊ। बियाह एक बाद और लगाइब की? हाँ, तब लिपस्टिकिया लटका के चले आओ। उठ बर्तन में दो जनी माजे बैठी हाथ का, एक जनी हमें टिफिन ये पैक कर दे दे तूने। जाके पैक कर ले तूने। तोहर माई बैठी है, कह दे तुन पैक कर दे। कह दे माइस ने कि माई टिफिन पैक कर ना देतन, कहतन जो माइस पैक कर। हाँ, जा लेसवाई दे। जात हवे। हाँ। देखत हऊ एकर दाँत केतना पियर भवा, कबहू मंजनऊ नाई करतई। अउ इनकर मम्मी बोलबो न करिहीं, बूढ़ई चढ़ाए हइन। चढ़ौले रहा, अब देखा हमरे लोगन से कैसे झगड़ा करी हैं। हाँ, करही क्या? करही त ये थरियो मुड़ी पटक देबई। घोड़ी ये सोतन केथक सहूर नाई सिखावत हइन। मुड़े में झउए भरे एक जुआँ परा बा, कीड़ा आगे नहीं। चल के समझ में आई ना बूढ़ा के। बिहे उठे ना, किलनिये कबहू राबो न करे। हमें बड़ा निक लगत बा। आगे चल के तो भोगही थइये। ले आवा दीदी, धोई जल्दी जल्दी। इतना नाई बिटियन के मन बढ़ाई जात है। अब हम तू बोलब ना छोटका, कहीं भौजइये बोलत ही। हाँ। हाँ। तब कहीं इतना बोली थे, तब सुधरे चाहे ना। हाँ। अब बूढ़े वैसे हैं, कपारे पे चढ़ाए हैं। अब हम तू यही करी, तब हम तू केहू बिटिया नाई है। नाई, हमरे लोगन कहाँ बिटिया रहे हैं। हाँ। हमहू सबे रहे अपने दुआरे, केहू आँख उठाए के कहि देइ कौनो बात रान परोसी, त हम सब अखिया में इहे छुड़िए झोंक देई। अउ इनका के नाय कहेस। त दीदी हो, हमरे लोगन के माई बाप ऐसन संस्कार नान दिहे रहे न, हमरे लोगन हमेशा अनुशासन में रहत रहे। अरे बबलुआ के माई ओरहन लइक नाई आ रही, ओकरे बेटवा से पटी रही, सेटिंग रहा, रात रात बतिया ओका खराब करत रही, नाई नाई रही देखू। और का? तब हम सबे रहे। बूढ़ा के निक लागत बा ना, बदवा में उहे जब समझ में आई उनके, तब देखिया कैसे। अरे समझ में का आए, जब ले समझ में आए ना छोटका, तब ले बहुत देर हो चुका रहे। हाँ। हाँ, जौन कपारे पे चढ़ाए हैं ना, देखो ना, चोरी से करवा चौथ के भूखी रही अगली दैया। और का दीदी, अब बूढ़ा मानी ना हम लोग जब कहे तब। हैं। बूढ़ा कहिन, हाँ, तोहर लोगन खाली आग ओका लगावत कहत है, ला खा ले, रोज देखा सबेरा ही कहे, "ई दे दे, ऊ दे दे," तना तना चापे, और वही दिना कुछ खाए रही? कुछ ना कहत खाए है, "ला रही। खाए, ला खाए, नाही भौजी, नाही भौजी।" कहाँ खाइन, बहकाए चली गइन, कहत हइन होटले में खाए रहे, बहकाए दीन। हाँ। हमई सबके चूतिया बनवत हइन, जे इनाय समझत हइन, जबर करत हइन, हम सब कह चली आई है। जा दे दीदी, आपन बनइहे, आपन बिगड़िहे। हमरा लोगन के का? हमरा लोगन के त एक ठे कर्तव्य हो कि समझाए दे, ननद हइन छोट, जब ना समझत हइन तो जाए बा। अरे, हम सबे अपने बहिनी के नहीं मानित, तब कह देत ही। हाँ। अगर हम सब पराया समझी, ताग मुतई, हम त और चढ़ाई देइत कि हला ला मोबाइल हमरे से बतिया। और उड़हरन नकुरा कटे उनकर, त हमार से का ना बदनामी होए। काहे ना अच्छे बिदे कही थे, वही मार बहिन चार दिने बिदाए रही, बुढ़िया इतना लेस देहस, हमरे बहिनी के इतना सासत करस, रोवत रोवत हमार बहिन गई है। अरे दीदी, हम कुल जानत है, का कहबू तू, कुल हम देखी थे घर, हमने काव काव करत हिन तब बूढ़ा। हमरे बहिनी के देवरे लाए लछना लगाई दिहिन है। हाँ। रोवत रोवत बेचारी चली गई, पूरा गन्हवाई दिहिन, कहे बियाह का तू करे, करे देबई। हम कहत है दूसरे के बिटिया के संगे ऐसे करबू, तोहरे के संगे बियाह न करे केहू? काहे न? दूसरे खातिर कुआं खोदिए, पहले अपना ही गिरिए। वो तो कहावत कही आइल है मनई। चल तो उस कुछ बोले ले ना जानू, आज तोहे कुल बताओ, बिहान बुढ़िया के आगे जाके उटुक देबू। तू कम नाई है पियरहा, पियरी पहने हो के करे हर दिन नाचे जात हू। आई धोए लिया तो हम जात। कहाँ चलू, बैठी रहत? एक त हम बड़ बड़वार होई के माजत धोवत अही। खाली हाँ, हाँ, हाँ दीदी, हाँ दीदी करे जाबू, और अपनो कुछ नाई बताऊ तू। तू खाली दाव खोजत हू कि कब छोटकी तू तो कुछ बोलतू नाई। हाँ में हाँ मिलउबू, जौन बताए जब खाली सुने जाबू, और बाद में जाबू लेस देबू, बझउबू हमका। तोहे जानित है ना तू जतनी निक हऊ। निक त हइबे करी दीदी। अब खात ओत के हमरे लड़िकन के देखा, तू ऐसे तरेरा जिन करा, तहार आँख बहुत खराब बा। अबे काल ऐसे तरेरा रहे, मार बिटिया पोंकत आज तक इतना पियर की गोली रोको पोको खियाई नाई, ओकर पोको नाई रुकत रोको से। तो कौनो बढ़िया डॉक्टर के देखावा ने। बढ़िया डॉक्टर के देखावा। हाँ। जा देखा हा उन्हन के, हम माजत धोवत ही, तू जा देखा, देखा ले सस्ता नाई उ कुकुरिया, अब हम बुढ़ियो बम बचौले के चक्कर में जाबू सस्तावा डॉक्टर से दवाई लेके चली। अच्छा, तब। हाँ। तार भतार कमाई के देत ना, चली उड़ाई दे, माई। हाँ। जा, देखा लेसत होए तो बोलाऊ, बताऊ न उनका। ठीक, ठीक। हाँ, 12-12 बजे सोई सोई उठी ही, बिटिया मनबड़ करे हइन है। जा, जहाँ जाबू ना, साझा जाबू, सुबेरे न दिया बार काउत कहू, भौजाई का कहत रही। जैसे भौजाइन के संगे करत हू, भगवान करे चार देवरानी जेठानी में परा, उही में गाँड़ पटकतई मरि जा। ए अम्मी। का भा? इन्हें खाना देई का दुनू मिल हमें? कैसन खाना न देही? खाना बरे ने को मिल खाना ना देना, अबे खाना ना खाए ना, टिफिन पैक करे ने हमार। लेट होता टे स्कूल ने जाब का हम? तो काहे के ना देही? दू दू मिली हैं, टिफिन पैकिंग ना करा सकत हूँ। कब भाई कहा थई? दौड़ी कहे थई, जनी कहा थई, लाई ना सकतू। दू जनी के था भी धई ने, ऐसे में टिफिन पैकिंग ना दे सकते। रच के घास कोयर करत रहा, उहूँ जीव ना बचतई। चली आवत जही यहाँ का करी तब, रहे दे, स्कूल ना जाई, लेट हो जाई। जाबू काहे के ना जाबू? उन्हन से मांगे चाहे ना टिफिन तो होई, अब दू दू जनी घरे हैं, अब हम चली तोहे टिफिन बांध के देई, तब तू लेके जाबू? मांगत है ना देते ना मैं। कहतन जब माई से मांग ल अपने। का करत हइन उन्हन? तनिक बर्तन लेके बैठे हैं, दो चार ठो दुन्नू मिल धोवत हइन। उन्हन रगड़ करत हिन तोहार और कुछ नहीं। अब हाँ चलत हई उनसे हमके टिफिन के पैक के दे, कहतन जा अपने माई से ले ले। माइन कुल कल के कह देते तो वो सबे का करही? लिया आए हैं इनके थबी न, खूटा पूजे भी न। हमार लेट होता। हम कह रच के भाजी रहा साफ कइ देई, इन्हन बढ़ जइहीं। निरावत रहे त दौड़ी आइन, तब से यहाँ पठाई देत गइन। इन्हन तब लेट हो जाए, हम जाबन करब स्कूलवा। इन्हन त मारे हैं जीव बिवाले हैं, काहे के न जाबू? उन्हन त उहे चाहत हैं तू जिन जा पढ़े लिखे, तोहार जिंदगी बर्बाद होए, खराब होए, यही बिना त उन्हन चाहते ही हैं। लेट कइके बनइहीं, लेट कइके देइहीं, टिफिनो ना दे सकतिन। खानवो ना देन, और ऊपर से टिफिन पैक करे में बोलत है, बमकत है ने भैंसियन तरह। चल, हम आवत है, देखी थे ना। ठीक बाटे। बताई थे। कुछ काम ना करे देही, ना इन्हन घरे करही, ना बहरे करही। एक काम ना सीधे से करे देतिन, हमें जीव बिवाले हैं। चलत है, देखी थे ना, निपटे घास कोर जाए भाड़ में। बोलाए थे उनका ना, दू दू जनी हैं, एक ठे टिफिन ना दे पाए। हम घास उपारत रहे तो बोलाए लिहे हमार बिटिया। इन्हन चाहत हैं तू जिन पढ़ा लिखे, ये भी ना उन्होंने जरत हैं देख आज कुछ ज्यादा ही लेट हो गया। लेट हो गया बा, तब जाओ साइकिल से। ए छोटकी, हियाँ आओ। रेगत रेगत आई हैं। ये तो जैसे मेहंदी लगाए रहा थे, करे गोड़े हाथे में जिए ही नहीं। दुल्हन उतरी हैं। का भय अम्मा? का भय अम्मा, काहे के का टिफिनवा बनाए के नाई देहू? ई बतावा, हम बर्तन धोत रहे, खाना बना के रखे। दुनू जनी अम्मा धोत रहीन। तो बड़की दीदी माजत रही ना, ना? कई ठे बर्तन में रहा। तू खाना ना निकाल के ले सकतू अपन टिफिन? का अम्मा वैसी काहे को ले ले? दू दू जनी लिया है के था बिना का करबो? अच्छा, वो अपन खाना तक ना ले सकती? ना ले सकतीन। तू से के था बिना आई हऊ। एक जनी बर्तन माजत रही, दू ठे लेके बैठी रही, तुम दोनों जनी हाथ ना के बैठी रहू का? हम धोवत रहे, दीदी माजत रही न। हे अम्मी, दू ठे थरिया लागत नहीं, दू जनी खाए रहीन। तो दू ठे थरिया लेके बैठी रहू। अबे हम कहाँ खाए नहीं? तो जाके निकाल के खा ला लइकी। देख ला, तोहरे सामने निकाल के लेके खाए ले, तू से के था बिना आई हऊ। ओकर खाना पानी न देबू? हाँ, काहे ना, उनकर गड़िया धोत आए। गड़िया जिन धो, टिफिन लगाए के ना दे पाओ, तो गड़िया का धोबू तू से? खाली सूरत देखे बिना लिया है का? कैसन बाटू? अब मोटकी का करत रही? अब ना लेट होत बा, ना स्कूले, कब ना जात हिन स्कूले। टिफिन के पैक तू। टिफिनिये देबू तब जाए, वैसे ही जाए। ना पैक करब आज, वैसे जाए। हम अम्मी, अम्मी देवाओ। कैसे ना देही? एक काम करना, त जे पैसा ले ला अलमारी में से, लेके बाजार से कुछ खा ले, जो। हाँ, देखी ला कै दिन बाजार से लेके खाती। 100-200 जवन चाहे तवन ले ले। खियाया बूढ़ा, हाँ। देखी ला कै दिन खियावत। अब वो मोटका का करत रही, उन्हें बुलावा तनी त, कहाँ है, उनसे निपटी। ए दीदी। तोहरे तो हम गोड़े हाथे मेहंदी लाग रहा था, कम से कम उत रही छरफन, उत बढ़ रही, ओका जानत रही। जब से अकेल रही तब से कुल करत रही, जब से तू आऊ ना, उहो का आदत बिगाड़ देहू। काहे करत ना बाटिन का? का जाने का करत करत हो? आइन में से। अपने बिटिया के ना देखिहैं। का हुआ? काहे को टिफिनवा ना देहे रे तोहन? का टिफिनिया ना दिहू? बनावा नाहीं धइ दे, लेऊ ना सकतीन का? नाहीं, अब इनकर बिटिया निकार के खाऊ ना सकतीन, उन्हें निकार के उनके मुँह में डार दे। ई भी तो हमई सबके बियाह के लियाई हउ का अम्मा? बुढ़ाई जाए चली गांड धोई। अब तोहरे सबके दुनू जनी के रहे पे उ टिफिन लगाए तब लेके जाए। इतना मन बड़ करे हउ ना, भोगबू एक दिन तू देखू। हम भोगब त हम अपन देख लेबे, तू सबे जिन भोगो। अब तब माई आए रही, निकुरा कटान रहा तोहार। निकुरो कटान रहा। हमार कटाई चाहे बनाई, तोहार से का रोम जरता? बिहान के कहाँ जाबू, हेरत तहू, कहाँ मिलत तहन का तऊ बियाह होता? होए बहुत 10 जने गोड़े गिरी। 3 दिन से हेरत तहू। नहीं, तू से जैसे आए आए प्रधान भई हउ ना, वैसे वो जाए एक दिन प्रधान होए। देखब। होए का देखबू? सुबेरे दिया बार का चार चूल्हा कइ के देखू। चार चूल्हा नहीं। अपने बिटिया बिदे न छोटका हेरत है कि जहाँ ननद अकेले रहे, वही करबै, न देवरान जेठान रहे। न देवरान जेठान रहे ऐसन। अब हमरे 72 परानी लिया के ही सटाए हैं। उ तोर माई बाप करेन ना, उन्हन के नाहीं आटत रहा दहेज देवे के, त ऐसे ही हेरन ना। हम कहत है जेकर ना बिटिया रहे, उ बिटियन के ना कदर करे त समझी। इनकर बिटिया देहे हन भगवान, तबो हमार से कदर नाहीं करतीन। का कदर कदर नाहीं करतीन? ऐसे रहत हन कि उ पतोह बिटिया, जा देख कि उ घरे होइहीं। हाँ, का तू देहे हउ का? नहीं, तू लेके आए रहू ना। उ त हमार से भतार देहे बान, उहुम तहार जरत है। लेके आए हैं। जब एक साड़ी मार भतार देवाई दे, तरे रहबू, देखबू ऐसे। काहे ना देखी? हमसे पूछ के दे ना। बहिन 4 दिन अभी त सम्हारा ही हमरे लड़किया होइए रहा। काव काव नाई कहीं ना, उ छिनारा लगाई दू बेचारी पे। तोर बहिन वैसे रहबै की। काव रही मार बहिन? जींस पहिन पहिन घूमत रही। तू तोहरे बिटिया बस कमाई रही। अगवारे पिछवारे नाचत रही, आम तोड़त रही, अमरूद तोड़त रही। सूरज, बबलू, शिवम, त केसी केसी फंसी तोहर बिटिया। केकर केकर नाम ले? इतना घमंड मत करा अम्मा अपने बिटिया पे। इतना घमंड न करब का, तोहरे ऊपर करी का? उहे त कहत ही, इतना घमंड ठीक ना बा। खाए खाए बौरान हउ जवन ना, वही रहा, 2 महीने छोड़ दे, पता चल जाए। उ तो पता चलत है कि खाए खाए बौरान बा, के ना बौरान बा। जैसे कि ओखिए दाना पानी आटत ना रहा। जा तो 2 महीने रह तो, तब पता चला। आवत हो जैसे गाल बैठी रहत है। तब तोहरे ही आज देखत हऊ, हम सबे हीरा मोती जड़े हई की? नहीं। देहे भरे में अंबानी के माई भई हऊ न तू। एक ठे बिटिया बन के सबके छाती पे जरत है, रोमा जरत है। काहे पढ़ावत हऊ? बुढ़वावत हऊ। हाँ, बुढ़वाओ वैसे ही। हाँ, बुढ़वाई ले तू काहे ना? एमए बीए कराओ। लटक जाई तब बियाह लटक जाए, हमार लटक जाए ना। झूले बीए एमए कराई तब बियाह करबै। तोहन की नहीं अनपढ़ गवार ना लिया हुए, जैसे चुप्पी नागिन ऐसा यहीं न बोले के न डोले के, खाली ऐसे चुप्पी बैठी हैं। हाँ, ढेर बोली तब का कर कर वही कर कर देखी देखा इहो सीखे जाता। जब से आए रही गूंग रही। तब हाँ। हमारे तो सब सीखता ही बा। अरे जितना बड़ी है, जैसे घर में करबे वैसे न सीखी। तो हम तोहरे सीखी है। तू जैसे अपने बूढ़ा संगे बड़ा नगद करत रहू का? हम अपने बूढ़ा संगे जितना करे है ना, ओकर आधा कह देबू तो तर जाबू। ओसे ढेरे करत हईन दीदी। अरे बूढ़ा 10 साल जियवैया रही, इनकरे खाए 5 ही साल में मर जाई चटकी। हाँ। का कहबे, अब निपुरी नहीं आइन। काले से मूड़ धोए है, ना कहीं दू जनी हैं तेल धई दे। हाँ। ना हमें पूछी, ना हमरे बिटिया पूछी, त के कब इन्हें आई हाथ गाओ। ए दीदी, ड्रमवा मकन तेलवा लाओ, पूरा कुराए दियन के मुड़वा। अरे नाही, लेटरिंगे जाती त दौड़े कर बाल्टी ले ले, लोटा ले ले, धोवावे बिना ना। हाँ। जरत रहा जैसे। जौने घरे करब ना, कैसे देख के छाती जुड़ाए तो हर सबके जर जाए। ना, कर तू काहे ना? भगवान करे ऐसन घरे हो कि सबकर छाती जुड़ाए। ऐसे ही करबे करब। देख लिहू, जैसे हमरे सब एक संगे करे हऊ ना, ऐसे तोहरे आगे उतरे। चढ़ाए रहा, माँ चढ़ाए रहा। जरते जिंदगी जाए तो ना, जरते जिंदगी जाए, चढ़ाए रहा। हाँ, ऐसे चढ़ाए रहा, पकवान बने बने दे। जैसे लगत था हमरे लोगन इनकर दुश्मन भय है, जरते जाबा, जरते जाबा कइले हैं। नाही, हमार बिटियवा दुश्मन बा ना। हाँ। मतलब अम्मा वो टिफिन आपन एक ठे ना ले सके। काहे के ले ले? तुसे का करत रहू? का करत रहू बतावा हमें? काम करत रहे ना, बर्तन धोत रहे ना। हाँ, बर्तन धोत रहे। ना कइले तो दे देल होई। एक जनी धोए हो तू, एक जनी हाथ धोए दे दे हो तू। हम घास उपारत रहा, खेते में गई दौड़ी बतावे। एक जने गाड़ी खूटा ना आज मारी जाए। ओका स्कूल एक लेट हो जाए, जौने पढ़ाई नहीं, ये चाहत आत गऊ ना। वहाँ जाए के ले से आई नहीं, तब ना स्कूल एक लेट होत रहल। चल रे, इनकर रोज का, इनकर लड़ा जिन करे, इनकर रोज रोज कैसे नौटंकी होई है बाबा। जा, जा, चली जा, जा अपने अपने नैहरे। कहाँ जा, जा? नैहरे जा, नैहरे हमसे भगाई के ना आई है। ये पियरी पहन के बैठे के बा, काली ओठलाली देखे के बा तोहार। हाँ, सात फेरा ले ले आई, ऐसे न चली जा भाई। और जाए खोए ना तो आधा जमीनिये जायदादवा लाई के जात जाब। अरे, जब जमीनिया ले आबू ना, लतवा से दरद देबे, चाहे ले, चाहे 2 मिनट में जेले एक रोटी खवाई तो है, जौन ऐसे भाई है, उन्हें वो चाहते हैं। अरे जा तू। जा तू का? जेल के रोटी खियाओ, खियाओ, नौ हमार तोर भतरई फूकै लाए बाटई। नहीं तो ले ले, बम्बई रहत वो माई गाड़ी ना आवे, कमाई, कमाई। नौ नरी सूत लागे जेल के रोटी खियावत, जानो? तो समझी माई। तू हर फुलाए रहा, काम आए। बेटौनो के फोन आए ना, बताइब ना, काहे घबरान हो, तोहर सबके हम छोड़ाउब भूसी, काहे टेंशन ले हो। एक बिटिया पाड़ होइ गए बेन के सभे के। जब छोड़ब 2 महीना नैहरे, हुईं सड़बू, तब मालूम पड़े, लिया नहीं आऊ। पता नाई कहाँ रह गई, दिखातइ नाई है, कब से अगोरत ही, भूखउ लाग बा। अउतइ त सिगरेट बीड़ी धड़काइत, उहू पियाइत। सिगरेटवा पियत है, बहुत निक बोलत है। बतावा, हम कब से बैठा है ओकर। अरे राम। का रे? कहाँ रह गई रहू तू? का बताई यार, घर आके तो किच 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 होत रहा, साइकिलियो सही ना रहे, पैदल ही आवे के पड़ गया, लेट हो गया। चला, आई तो गऊ ना। काफी देर से इंतजार करता ना। हाँ, ई बात पे चुम्मा दे तूने। बक। आज हम बहुत भूखान है जानू, हमरे बहुत तेज ना भूख लाग बा। हम कब से अगोरत है कि तू टिफिन ले अइबू त हम खाना खाब। का बताई यार, भौजी ने खनवे ना दे समय। अब तो हमारा और जीव जरा, तब का तू चली आओ। एक बात, एक बात, एक मिनट। अरे, अब का खाना जरूरत बाटे? चला तब। खाए भी तो दे रही मम्मी। हाँ, तो यही खाबू का? चलब बजारे तब न खाबू। का खियबा? का खाबू? हमरे पैसवा से हमहीं से पूछबा? लालीपॉप चटबू? नाहीं, तोहिन खा। हमही खाई ने? हाँ। तब का तू पैसवा पैसवा करे हऊ? अरे तो लालीपॉप ना खाब, हम खाना खाब ना। अच्छा, पढ़त लिखत नाई हऊ, रोज आई के हमसे गुलछर्रा उड़ावत हऊ, कबहूँ पकड़ाई जाबू तब? अरे यार, हमार दुइ भौजी हन, रोज हमरे माई के कान भरत हिन, पर हमार माई हमरे ऊपर इतना विश्वास करत, इतना विश्वास करत, उन्हें बतिये के मनबे नाई करते। बक। कसम से। तब यही बात पे चुम्मा दे दे। अरे कुल छोड़ा, एक दिन हमसे शादी ब्याह कर लेवा जाई, फिर चला जाई बर्फ पे हनीमून मनावे। अरे हनीमून त हम तोहई घर ही मनवाई देब ना। कैसे? जौन दहेजवा वाली फ्रिजिया है, डबल डोर के रहे। हाँ। एक में सब्जी उब्जी रखा त एक में बर्फ जमत है। मस्त हुईं आइस क्यूब ढेर के जमाई के पूरा बेडा फैलाए के तोहई पटक देब ने। चूतिया हा का, वैसे मनउबे? और कैसे मनइबू? नहीं त एक काम करब, जौन हो गोलवा बनावे वाली मशीनिया ना आवत, ऐसे ऐसे छोलत है, बर्फवा निकलत है, बड़ा बर्फ खरीद लिया, वैसे ऐसे छोल देब, मजे के भर्रा है सैया तोहरे मुँह फेंक देब। ए, मुँह नहीं बहुत ठंडा हो यार, वैसे सोचे रहे मस्त एकदम और चली। का ठंडा करबू? मुँह ना एकदम ठंडा होता है। ठंडा ठंडा रात, ठंडा वाला कपड़ा ले सिगरेट पहनी। पिए ले। नहीं यार, ले ले। हम ई कुल नहीं करी। एक फूंक मारे में कुछ होए थोड़ी। नहीं, माई मार डांटे। ले, अच्छा ले तू दूसर पिए, उ जुठा रहे है ना, ई ले। नहीं यार, अगर पता चल गया हमरे घरे तब? अरे ई जुठा रहे है ना, जुठा रहे है, ले कुछ ना होए। कैसे पी? ऐसे, ऐसे। ए बजरना सेड़िया है का तू? हम तो जानते ही नहीं रहे तू पियत ही कुल। अच्छा जना काल ना पिए रहू, आजे पियावत ही तोहई, काल पी के भुलाई जाऊ काल का? तोका मना कर रहे मत पिया। पिए, पिए, एकदम पिए। ए जलउबा राजू तब त। जब जलावे वाली बात बा त ले, जलाई देता है। टोटल है कैप्टन। बार भैया, हम तो आज तक जाने न पाए टोटल मिलत है कैप्टन। इतना पिए में माहिर हऊ तो कहत हऊ, हम जानित ना टोटल का होत है और कैप्टन नमो का। जान, ट्राई पहली बार करते ही। आराम से। लगा मुँह में लगाओ, लगा मुँह में लगाओ। बहुत गए। मुँह में लगा खिंचबू तब धरे की। हाँ। या। मजा आएगी ना? अब पिए। पूरा ना जराब यार राजू। पगलाई करे हऊ, ये हमारा बेग पड़ा का? जरावा, जरावा। पूरा ना जराब राजू। ई टाइम पास भी ना आई है क्या हम? अब पिया तो सिखावत है तो सही से। तोहे सिगरेट पिए सिखाई? खींचे मुँहे से। ए बहिन, हे ई के बैठा बाटई? अरे बहिनी, आजकल लौंडी लवंडा फूंके लायक है। अरे मोरे बीड़ी पियाई की है नहीं। देख, पढ़ाई गई हैं ना, महतारी बाप कहीं पढ़ाई गई हैं, और बीड़ी पियत हैं, छुड़ू छुड़ू, आ देख, आ देख, छिनरी छिनरा हन, चला, ऐसे चलत हऊ बहिन, ओठिया न देखै बदे पतोहिया, त उहो बीड़ी सीड़ी पियत होई त। अरे, उ पिए त हम बियाहवा न करब, ठोक बजाए के करब। वही त हमरो मना बाटे, बियाह सियाह हो, करहे न दी। ऐसन थोड़ा करब। हमार बेटवा बिटिया न पिए हैं, न खाए हैं, न हम पिए खाए देबै। ऐसन बियाह करबै करब, बड़का लड़का अड़ुए रहे। आ देख, बीड़ी पियत हैं, सुड़ सुड़ हर मुँह कई के। मस्त। फूं फां कई रही हो। त दब। काऊ? चुम्मा सुम्मा देबू, चलब घरे कि यहीं बैठ तो कोचिंग पढ़ाऊब? तो हम कोचिंग न जाई का? तब का ले चली आऊ है? टिफिन ना लियाऊ, ये 200 रुपये का होए? कुल ले लिया यार, केरउआ भरे के दे दा। कैसन केरउआ? ए, तो कैसे जाबे? हम साइकिल ना लियाई है। तो हम लिया है, छोड़ब ना, का परेशान हो? तब, छोड़। चला। एका रख दे, रख देते, काल पियब। ठीक बा, बुताई दे दे। चलो, चला, छोड़ा हमें। तो चलबे, साइकिलिए लगा चल। तो तू चला, भाग जाबा पीछे से तब। नहीं, चल। आज हमरे बिटिया देखुआर आवत होइहीं, फोन करे रहन, कहाँ पहुँच गए हन नहरा पे, इन्हन पता ना कुछ बनाइन के नाई। ए दुल्हनिया, इन्हन से पूछी का बनवत हइन का नाई। अरे कुछ बना के नाई? का बने बतावा, जौन बनाए के रहा बना, दाल भात बनाए है। मतलब तोहे पता नाई ने, छोटकी नाई बताएस? का बताएस, हम कुछ नाई बताएस। बिटिया के देखइ आवत हन हमरे, कहे होका कि जा कह दे बड़की से बढ़िया बढ़िया खाना बनाई। अरे जब शादी वादी सेट हो जात तब खाना खवात पहिले। अरे तो पानी वानी न पियउबू? पानी पियउबे करब, तोहरे बिटिया 76 जने देखइ आन गन, कबहूँ सेटइ नाई हो त कम से कम 1 कुंटल मिठाई खियाई नाई हो भाई। अच्छा है, देखा पतोहू ऐसे जिन घोघरावा करा, तोहरे दुआरे केहू आए त इज्जत न करबू? अरे चल तू, अकल पतोहू, पतोहू, अबे झिझकारू है त ना, तब से पतोहू, अब काम लग गन न तोहरे, अब सोचे त मेहमान आई, इन्हन खटैया कौड़ी पकौड़ी बनवाई, त पतोहू तो है ये। कंटनियन की नाई लग जात हो। हाँ। आखिर बियाह कई देबे, चली जाए त तोहरो सबे का त आराम हो जाए। आवत ही देखे, हमहू सब देख लेत ही, हमहू सब कहि देबै ने कि कैसन अहिन, बताए देबी ही लागे कि नाई अम्मा। तू सबे घर एक चुगलखोरी करबू, रान परोस करते त अलग बात रहा। हमरे बिटिया के जरी पर गए हो। चला, हम सबे ना चुगलखोरी जा, छोटकी से पूछा, खीर बनवे के कहे रहे, ओको बनाए। अरे छोटकी, यहाँ आओ। पहिले ओसे पूछा, मैं बताए रही केहू आए। का भई दीदी? हमें बताए रहे कुछ तई। का बताए दीदी, हर दाई तो उहे बा, अइहें लोग, खाना बनल रही, बाहर में चल जाइहें, खाना फेंकाई। का अरे माने खाना वाना ना बने? नाहीं, कुछ ना बनी अबकी। जब अबकी कंफर्म हो जाई, तय हो जाई पूरा, तबे कुछ बनी, नहीं त ना बनी। तो पानी वानी पियउबो, चाय पानी पियउबो, कि ओइसे भगाई देबो? नाहीं, चीनी रखा बा। मीठा पानी न पियउबो? हाँ, चीनी रखा बा, चीनी पानी आई जाई। चीनी पानी कवन होत है रे? जाए दे तू। तोरे नैहरे इहे होत रहा का, चीनी पानी? हे भगवान। अरे दीदी, केतना जन के मिठाई मंगा मंगा खियावल जा, बतावा। आज केतना देखवारी आई ना, गई ना कुल कह के। भिखारी भई हैं, इनके नैहरे ससुरे ऐसे मिला। आए अम्मा, देखत नाई हो। जमाना बीत गया। रहे, तब जाए के हमारे एक दिन मम्मा आए रहन, त ना रहत, हम चीनी देहे रहे, तनी नान के रही हो। अरे, ऐसे बढ़िया गुड़ दे दे, बिस्किट दे दे, ना तोहरा सब मिठाई आटे जात जबानवा। चला, चला। अब वहीं तो चाय पकौड़ी बने। खाना न बनी अबहिन, जब तक तय नहीं तब तक कुछ न बनी। ये तो और हमार माई भई रहथिन, देखू। तबे तो तोहसे बोलाए के कहे हैं, ओका कहे रहे बतौबे न के तोहसे। हमें जैसे नौलखा गढ़ दे तू, हम बड़ी नगद से रहब। अरे तो तू बड़ी हऊ, संभरबू ना, वह आऊ गईन। बैठा तू, बैठे, हम जाते पानी दाना ले आऊ। हे भगवान हो, इन्हन तो लागत हमर नकिए कटाए लेइहीं। आवा बहिन, बैठे हैं यहाँ। हाँ बहिन, बैठे खई। कौनो परेशानी तो नाहीं भा, आवत गऊ भले? हाँ, आवत गए भले। ले आओ रे, पानी वानी दे। नाही बहिन, पानी वानी जिन पियावा भाई। काहे पानी न पीबो? पहिले लड़किया देख लेबै, तब तब चाय पानी पीबो? हाँ, तब चाय। चलो ठीक बा, लड़किया हमार तैयार होता। अब जानत हऊ, लड़की देख लेब, अपन पसंद होइ जाए तो खुशी खुशी पियब खाब। अब ना पसंद होए बहिन तो भाई एक लोटा तोहार पनिया पी लेबै तो कहबू। अरे तो ऐसे का होता, चाय पानी पिया आराम से, लड़की देखा, उनमें का बा? कहबू आई रही नहीं, पानी पी पी गई। रस्तवा में आवत रहे बहिन। का भा रस्तवा में? अब का भा, एक ठे लड़की और लड़किया रहे, और लड़किया स्कूल गई रही पढ़ाई बदे। हाँ। और लड़कवा उ अपन चाहे जैसे रहा हो, चाहे स्कूल गा हो, चाहे छिनरा बदमाश होई, बैठा रहा होई। तो का भा? खूब बीड़ी पियत रहे दुनों मिला। अरे जाए देबू, आजकल के जुग जमाना फूके लाए, जरे लाए। खूब बीड़ी पियत रहे, जो कहत रहे, सुड़ुर सुड़ुर धुआं उड़त रहा रे, हम का हो देख। आजकल के बिटिनी बेटा ना ऐसा ही जना है। हाँ, तोहार बिटिया कहाँ पढ़े जात? हमार बिटिया अच्छे से रहत, हमार बिटिया के जौन संस्कार दे है, देखबो। कहाँ जात पढ़े बहिन? पढ़े जात है, हाँ, वहीं गुलजारगंज, बड़के स्कूलवा में। हाँ, तब तो उ जात होई। हमार बिटिया ऐसन वैसन नाई बाटे। हाँ, तब तो अच्छे से रहत होई, पढ़त लिखत होई। चला बहिन, देखावा रचिया, देख ले, चली अपने घरे। ए दुल्हनिया, लिया आओ रे। इन्हन का जानी का करत हैं, सजावे बजावे में लगी हैं, तू सब पनियो चाहिए ना पीऊ, आके बैठ गई हो। ले आवा, बोलावा, तब अपन चाय पानी कई ले हो तो आराम से जवन मैं देखतू। अरे, तब से जानत हूँ आजकल के बिटिया पतोह। देख लेबै, तब पनिया पियब कि वैसे ही पियब कहो। ए बड़की पतोहिया। आई है लड़की देखे। उन्हन के कहे चाय पकौड़ी बनवा, अब एक जनी तैयारी करत होइहीं ओकर लड़किया के। ए बहिन, चाह पकौड़ी जिन सुनावा, ना बना होए तब हम सबे वैसे चला अरे काहे के नाई बनबा? लड़किया देखावा। तोहई कहे चाय पानी कइ ले तब जात जब देखत जा। नहीं, पहले लड़की देख ले। दुलहिन। परसिंद होइ जाए तब तोहार चाह पानी कुल पियब खा। अरे जात अम्मा। ई बिटिया के हमरे बियाह होइ जाए त एक्खे बेटवा बाटे जानो। उहू बिना अपने ओरी देखतू लड़की उड़की कतौ मिलत नाई है। हाँ, देख लेबै, एका देख ले, परसिंद होइ जाए, तू तो करबै का करत हाथ गऊ भितरान हाउ लियाई के अउबो। ये सबे झाई करे हईन जइहैं, जल्दी से चाय पानी करावा, लड़की देखावा, ओकरे बाद चाय पानी करावा। ले आउ तू बहिनी, तू इतना जुज बनाए देहे हऊ, मेहंदी लगाए हाथ गऊ। अरे ले आवत ही अम्मा। अरे, कहो ले आवा बहिनी, ई के है बहिनी? देखावा। अरे, ये तो है हमार बिटिया, और के है? इहे बिटिया तोहार है? हाँ, देखा। अरे बहिनी रे, इहे बिटिया तोहार बिड़िया पियत रही। अरे, केहू के बिटिया देख लू तो हमरे बिटिया बकसान देता हूँ। अरे, हम चीन्हत नाई है, ई झुमका ई है, बाला ई है, कपड़ा लत्ता ई है। हमार बिटिया ऐसन वैसन नाई बे। अरे, चले। हमरे बिटिया के नाम जिन खराब कर। अरे, हमें सब हरकत रहा है, उनके साथे पकड़ी रही, उनके साथे पकड़ी रही, उनके साथे भागी जात रही, कुल बताए रही, लेकिन तबहु हम चली आए तोहरी यहाँ। सब झूठे आग लगा देस, तू मान लेबो। लेकिन आग लगाई दे बहिन, आज सही हम पकड़ लिया, कह लिया बीड़ी जब पियत अरे, आदत के संगे हम सब देखा, वही बीड़ी पियत रहन। हाँ। अरे बिट्टी बीड़ी पियत रहे? नहीं। मम्मी, मैं स्कूले गए रहे। स्कूले गए रहे। टांग के वही बीड़ी पियत रहे, फुर फुर। अब उनके आदर्श के संगे उ कही रहीन, रोहित के, ओथा के, सबके फंसी हईन, उ कही हईन, हम ना कई बजे चलिए, कुल मेहरारू बतावत रहीन, कुल अरे चुप रह तू बहिन, तू का कहत हऊ, हमार बिटिया ऐसन नाई बाटेन। राहुल लेके भागा जात रहेन, सब कहई। चला। ये करबू, हमार नाम खराब करत हू तू। नाम खराब पढ़े जात हू तो का करत हू? ले जा, अपन जहाँ बियाह होए तहाँ बियाह हो, तने चाह पानी पियावत रहू। पिए जा, चाहिए पानी। अरे, चाहिए पनिया हम ना पियब। हाँ, हम सबे जात हई कि चाहिए पनिया पियत हई, हम सबे पेट थोड़ो धोए हई। ये करत रहे रे, सही बताओ। नहीं मम्मी, हम स्कूले गए। तो का वो सबे झूठे कहत हइन का? पता न के का देख ले रहे ना, हमार नाम लगावत है। तो कैसे वो सबे चीन्हत हइन झुमकवा, कपड़वा, ये वो, का उनकर सब आँख फूटी बे, ना देखत हइन? एके में कपड़ा मजे जने खोई सकत है। सही सही बताओ, कहत हइन। सही सही बतावत है, आज हमार सहेली हमरे में पहन के आई रही, कि जान वही देखे होई। ऐसे नाम खराब करबू तबे तो 10 जरे से आवत हन, 10 जरे चला जात हन। तो हम तोहे लेके जरत ही, तबे तो भौजाई हैं दो ठो, उहो ना जिए देत हन पतोह। का भा अम्मा, भा फिक्स? हाँ, तय होइ गे दीदी, अगले महीना में बा। का बोली बोलत हऊ, मर जात हऊ, जलेब नमक छिड़कत हऊ। चपनाए रहे हाथ पियरी पहिन के आग लगवाई आई हऊ। एक तो आगी कलर पहिने हऊ। का भा अम्मा, का मोहनी पोर बैठी हऊ? का भा का? नाई पसंद आई लड़की उन्हें सबके। लड़की ना पसंद आए कि लड़की के चाल ढंग देख लीन है। तोहई इतना कहबै कि इनका सही से रखा परबल करे हऊ। अबई तो छोड़ा, अबई आगे चल के और भगबू। अबई ई कुल थोड़ो जानत हिन कि एक फरा फूल नाई छूतई। जहाँ जाए कइ ले ना। बस, फिर लगू फुलावई। इनका तो हम कूटब अकेले में अब। अबई त इहे कुल मन बड़ करे, उ पैसा दे दे कि जा खाई लेहे बहरे, जा खाई लेहे। कुछ दिन हम जब बियाह कर देबू, कतौ केहू गलती से कहू लेहेस न अम्मा, तो जब कुछ न करी त लिया फिर छोड़ू दे, तब कहाँ जाबू? इहो हो, देखा हो, आ डिवोर्स कइके बैठी बे, तब दुआहे लाए करबू एकर। खाली उहे थुथुनवई सब ना देखे चिक्का नहीं। अब ले ले जा, तोहई सबे सिखवा पढ़वा, चाहे मारा गरियावा। का करे मारा गरियावा? ननद हईन, अच्छे से रखा। थक गई है ये चीज से, हम एकदम परेशान हो गए हैं, का बताई। से ऐसे किए हो तू अम्मा ना, 3 दिन न देखे के पड़त। जा, जा, तू ही सबे अब एकर जिम्मेदारी तोहरे सब ऊपर सौंपत है, चाहे जैसे करत जा। काउ करत जाबे, नंदई हईन, हम सबे का मारब गरियाब, थोड़ा सहुरई सिखउबे ने। इतना गलती करे के बादउ मुस्कियाता। एकरे लाज शरम ना रह गए अब ना, भौजाई के कहा ना सोचा। एका शरम आवे, चाहे 10 जनी आई थूक के चली गईन। अब जे जवन देखा अम्मा लोग आई रहीन, जौने गाँव जइही, वही गाँव में तू जाई लाए हऊ। अरे मारा नाक कटाई देब, कन्नी कहाँ सिगरेट पियत रहीन, कहत रही। बतावा हो, कहाँ पियत रहू? कहत रहन, एक लवंडा के संगे सिगरेट पियत रही। पूछा, हमार निकुरा नाक कटाए लेहे बा, अब हम का करी, कुछ समझ में नाहीं आवता। अब हमरे सब पे सौंप दे हऊ, त हम सबे अच्छे समझब। हाँ। कहो ननद रानी, बतावा, सही बात है ऊ? माई रे, सही में जौन उन्ने दुनू मिलाए रहन, मेहरारून कहत रहन, नहीं, बात सही हवे। हम नाहीं पियत रहे, जबरदस्ती पियाए सबे लड़कवा, कहत पियू। तो तू पियास तो पिए लागो, तबै त उ कहतै हउ, तबै उसबे कहत रहन, झूठ ना बोलत रहन। अब इतनी बुढ़ापा लोगी का झूठ बोली का हो सबे? अब तोहरे सबके ऊपर जिम्मेदारी देत हई, एका मार के गरिया के चाहे जैसे, एका सऊर गुण सिखवा। माई रे, माफ कर दे, हमके गलती होइ गवा। का हम माफी करी? माई रे, माई रे करता हो, जा उन्हन से माफी मांगा। भौजी, अब लात खा चाहे गोरदा, वहीं जा सीखे सहूर। हम बहुत तोहसे से एक परेशान करे, खाना पीना बनवत रहू, ऊ भी दू हम तोहसे से एक कही। माई रे, जौन मैं दिनवा नमकवा तेज भरा सब्जी हम ना, हम ही डाल दे। ए, तू तो नहीं कुल अच्छे नहीं हो, हम तो मना कर दतवा तोड़ दे। भौजी खाना सही बनाए रहे। देखो, और तू हमें से एक झोटा ऊपर ऊपर मारत रहू। तोरे बिटिया काम रहा ई। वही हमके हमहू नाई डाले, इहो नाई डाले, हम सब बराबर डाली था, आजू खाना बनवत ही। भौजी, हमका माफ कर दे, एकरे नाते हम इतना कितना अपने पतोहुन के बोल नाय, सुनाई नाय, कुल करम कई सोई रही, तब थरियम खाए खाए फेंक दे, कहाँ ला माजी नाई ने, हम सब एक कही देंगे। एक ठे थरिया माजे भर के तराती रहनी है कि कम से कम आपन ख्याल का तो माज ले। ले, जब तो ना नोला रहा, इन्हन यही स्कूल करवाओ। ले जा। माफ कर भौजी, अब ऐसन गलती ना होए। भौजी तो माफ कइन देही, का भौजी के तू कुल्हाड़ी थोड़ो मारे हऊ? हम सबे अच्छे बिना हमरे सबे की इज्जत जाए ना। अच्छा, अपने घरे की इज्जत यही है ना, यही चाहे उखाड़ दे, चाहे तोप दे। और का? यही बिदे हम सबे कहत रहे। हमरे से का बेगाना है। अगर हम सब खराब होई ना, कह देत कि जाए उड़ाई न बोलबे न करती। काहे के बोली? हाँ, इज्जत तोहार जाता है, हम सब चुप रही, पतोह रहे। लेकिन बिहान के नहीं के वजह से ना हमरा सबके बिटिया बेटवा के बियाह में देखबू, डांड मेड़ सब डाले कि इनकर ननदिया ऐसे रही, इनकर बिटिया वैसे होई। हाँ। तहिन ऐसे करबे त हमरे नतनी नती के कैसे बियाह होए? क्यों के ना होए? उन्हन पे असर न पड़े? कि अरे उनके खानदान में उनके घरे त ऐसे होत है। अरे कम से कम ई सोचे हो तू कि बाप भाई जात हन बजारे, देख देख का कहिए करे उनकर बहिनिया, ओकर बिटियावा, इहन सब बोला। कम से कम बाप भाई के तो मुँहा देखे हो तू। पढ़े लिखे जात रहू, पढ़े हो तू चार अक्षर से भेंट बा होत है। तू तो जात रहू बेड़वा के संगे, दरसवा जैसे बेड़ा है, वैसे तो हूँ होता हूँ। सिगरेट, बीड़ी, दारू पियत हईन, ई बे पैसवा ले जाते का? कई लड़की के पटाए पे घूमे जाना तू। अम्मी कान पकड़त है, अब ऐसन गलती कबो न होए। ऐसे अच्छा हम पैसवा ही न दे होई तो झंझटिये ही न रहत है। ज्यादा ज्यादा न बोला, सयान बिटिया है, ठीक है, माफी मांगत है ना। हम आपन गलती सुधारब मम्मी, माफ कर दे। हमसे जिन माफी मांगा, जा उन्हन से मांगा माफी। माफ कर दे भौजी। भौजी लोग तो माफ कर देत हईन। चला अब तोहई हम सबे सहूर सिखाई। जवन कही तवन करू। और अम्मा पढ़ाई पढ़ाई रहा जाए के पढ़े के ना। देखुआरी जिन करावा, हम अपने नैहरे पापा कह देते देख लेंगी, वहीं चोरी चोरी ओहरे देखुआरी कराए के ओहरे बियाह कर देवा जाए। हाँ, ठीक। केतना नगद रही ना, ये बियाह इनकर होबे न करे, चार जने आन, चार जने गन लेके। अब चला मुँह जिन ताका, बीड़ी पिए हो, मुँह धोवा, मंजन करा, यही करा। अच्छे जने के फंसे हो तू संगत कहू के, अगली दाई न्यूज आए रहा, देखू, खी मारे रहा लड़की के, मार फेंक दे रहा यूज कई के, जौने बेवड़ा संगे फंसी हऊ। गलती हमारा है भाई, हम पैसवा दे देत रहे ना, तब जाए जाए पियत रहे। हम कहत हई, हम यहाँ चलो बियाह कई दो, नहीं कई दे, उन्हें एक संगे रहाई। उ करे रहे बियाह। हम ओसे बियाह ना करब, जान के माई बहुत हरामी बाटे, बहुत नशेड़ी बा उ। हम ना जानत रहे। तो ओकरे संगे का करे जात रहे? कितनी लड़की जिंदगी खराब करे, बेनहुक नरक बनाए दे। पहली बार हम ओका देखे पियत भौजी, और हम कहा तू पिया। एकरे पहले पियत रहा, ओकरे दोस्त से पता चला हमें। तबे तो उसे देखे नहीं, झूठे हम ना जानत रहे, हमका सब झूठ थोड़ो बोली पुरनिया लोगे। अब चला अंदर, बड़ा नगद नाई करे हो। जा खाना वाना बनवावा, पढ़े लिखे के जरूरत ना है। सहूर सिखाई, ना जाए के बा। चला दीदी। अब अघानो नहीं है चीज, ये शुरू में करे हो तू। पतोह लगे तोहे गन्हात रहीन। हम सबे यही समझावत रहे ना, तब त नाई समझू।